ओ सोनू भाई, वीडियो लास्ट तक देखिए, बहुत मजा आएगा। चार बार दौड़ा धूप्या, लेकिन तोहार केउ लोन पास ना कराए पाए। सही कहा थे। हम 1 मिनट में तोहार लोन पास कराए, तोरे खाता में कुल पैसा आइ गे। तोसी दलालियो ना ले, कुछ खर्च बर्च करबे। जा लेके आवा तू कुछ। अरे यार, खर्च तू करता था, हम काहे जाई लेके आवे? अब ये चूतिया वाला काम करते यार। अब हम जाई। का झिंगुन भाई? कहाँ जाते जुगनू भाई? बस ऐसे घूमत रहे। लाओ तो भैया पैसा दे, इस मंगवा ले, ई पगलन मतिन घूमते बा। जइहें? हाँ, काहे नहीं, हमार दोस्त है। कैश पैसा ना ले, एटीएम ले लिए। हे भैया, एटीएम ले। हमने देखा, दो चिप्स लेता है, एक खम्भा लेता है। अपने बदले उनको तो ले ले, है ना? ठीक बाटे। ठीक, जा लेके आवा। अरे यार, झिंगन फोन कर दे, कहाँ बा लड़कवा? अउते होई, घबरा मत, हे आइ गे। ले भैया, अपन चिप्स पकड़ा। ये तो सारे केकर बुलेट लेके आवत है? हमार बुलेट है। तोरे कहाँ इतना पैसा हो तो बुलेट ले ले? यार भैया, हमसे कह रहे हैं, दो चिप्स ले ले, एक ठे खंभा ले ले, और जवन तोर मन की तोन ले ले, इनकर खाता में देखे पैसा रहा, हम बुलेट ले ले। अरे यार, हम लोन ले रहे, कुछ काम रहा भैया। हम का करिए, अपन काट पकड़ा। का झिंगन भैया, ये बता, लोन देवा